सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में, बड़ा मजा आवे रजैया में। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में, बड़ा मजा आवे रजैया में। अरे भगतउ बुढ़ऊ, तोहका त और मारा रामायण से सूझा रहत है। हैं, केहू देख ले त का होए, कितनी बड़ी बेइज्जती होइ जाई। ए बड़की जिज्जी, देखतू नाई, जैसे लागत बा गन्नवा में कौनो जानवर वानवर हुए। ए नाही रे ललकी, जानवर नाई त मनई क आवाज आवत है। दादा, यह के आए गन्नवा में? चल, चल के देखी त। ए जिज्जी, गन्नवा में आवे का केहू के पूछे का है? हैं, जेका घरे ना, दुआरे ना, बहिरे ना, ओका गन्ना ही चाही। रे भगतउ बुढ़ऊ, तोहक बुढ़ौती में शरम लिहाज नाई बाटे, हैं? नहीं त। कवन शरम, कवन शरम बाटे, हैं? हुआँ रही थी त जब तोहका तनी प्यार मोहब्बत करे के बोलाई थी त कौनो न कौनो वारी से पतोह टपक जाथिन आइके, कौनो न कौनो वारी से नाती बेटवे टपक जाथिन। त का करी, हैं? खेतौ खलिहाने में नहीं प्यार करी? अरे भागा बुढ़ऊ, भागा, एकदम बेशर्मी के हद कइ देत है। उमर होत है सब चीज के। कवन उमर? तोहका नाई मन करत हमसे प्यार करे का, का? अरे बाप, अरे बाप, ललकी दखिनाही, ई बुढ़वा बुढ़िया एकदम बेशरम होइ गए हैं का? इनका घर दुआर नाही मिला चुम्मा चाटी करे खातिर। देखत हइस रे, छी, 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 चल यहाँ से, चल यहाँ से, चल दादा, बिना नरक के नरक में जाए क होइ जाई, चल, चल, चल। हमार बड़की जिज्जी का कही, का कही जिज्जी, एकदम अँखिया बंद कर लिया के पड़ी। बुढ़ौतिया में सठियाए गए हैं बुढ़िया बुढ़वा बड़की जिज्जी, सठियाए गए हैं। चलो जिज्जी चलो, इतने मजा लिए रहा बड़की जिज्जी जड़वा में, त हियाँ खेतवा में का करे आई, रजाई में ले लेते दोनों जने मजा। चुप रहो रे ललकी दखिनाही, चुप रहो रे। हमार गुलाबा जसस बुढ़ात है, वसस चांदी जैसन चमकती है, एकदम चमकती है गुलाबा। चलो बुढ़ऊ, चलो हटो, हटो बुढ़ऊ, हटो। जाने तमन्ना किधर जा रही हो, जरा पास आओ कि दिल ना लगे। ए बुढ़ऊ छड़ता जाई, जाई बुढ़ऊ, नाहीं त केहू देख ले, बड़ा बेइज्जती होइ जाई। पतोहिया, ए पतोहिया। का आई बूढ़ा? 10 दाइन बोलाउब तो एक दाइन बोलियो, ठीक है? आज तंची हमका लइया कौनो अचार उचार रोटी वोटी दे देता, बड़ा खट्टा खाए के मन करत है। और संझा टाइम कढ़ी बनाओ, खूब खटाई उटाई डारी के बढ़िया से। और अपने मनसेधू से कहि दियो, मझिलका बेटवा से कि हमरे ताईं पानी पूरी ले आ तनी चटकोरा बनाए के। हमारा आजकल बड़ा खट्टा खाए के मन कहत है दो रोज से। हाँ, ले आओ, जाओ, अचार रोटी ले आओ। कहतिया बूढ़ा, खट्टा खाए के मन करत है। भतार काटो लगा हमार खट्टा खाए के नहीं मन कर सकत है, हैं? तोसे उल्टा पुल्टा हरदम सोचत रहत है, हैं? जा सीधे में लेके आ अचार रोटी। संझा टाइम कढ़ी बने के चाही, बताई दी थी। खूब बढ़िया खट्टा चटकोर बनाए के, खटका, खट, खट, खट डाल दो बढ़िया, अचार, अचार बढ़िया से, खटाई उटाई बढ़िया के, हाँ? बस कह दिया, हमरा ताईं पानी पूरी ले आई हैं। अरे दादा रे दादा, रोमांस यही उमर में, ओ दादा, कैसे मुँह देखाउब, केका मुँह देखाउब, गाँव देश में का इज्जत रह जाई, का इज्जत रह जाई रे दखिनाही गाँव देश में, हाँ। अब बताई बड़की जिज्जी, बुढ़िया एकदम सठियाए गवा बुढ़ौती में, बुढ़ौती में करे जवानी चस्का चढ़ गए बाटे बड़की जिज्जी, देखत यहाँ। का बताई बहिनी लोग, बेटा पतवा से कहाँ लाज लागत है, कैसे कही कि दुई पेटा सोइया है, यही के मारा बहुत खट्टा पिट्टा खाए के मन कहत है। हाँ, ये बुढ़ऊ हमरे जवान है ना, मनते है ये नहीं, और का कहत है ना बुढ़े, का बताई कौन मुँह देखाई, कौने मुँह कही बेटा पतवा हमसे। का हो गुलब्बा, बड़ा उदास ही आवत यहाँ, हैं, का होई गवा? का बताई बुढ़ऊ, का तोहसे छुपाई, हमार बड़ा खटाई खाए के मन कहत है, अचार खाए के मन कहत है। हाँ, अब तो फिर से बाप बने वाला हम दुई जूसे होई गए हई। अरे, ई कैसे हो रानी, ई कब कैसे का होई गवा? कैसे का होई गवा? जब मना करत रहन तो नहीं मनत्या, तो अब होई गवा तो होई गवा। ई का रे माई, ई हम का सुनत हई? आय, कवन इज्जत रह जाए गाँव देश में? कौने मुँहे मुँह देखइबी तै बताओ हमका, कैसे रहब हमरे समन? कौने कोने जाब हमरे समन बताओ, कैसे मुँह देखाओ, कैसे कैसे का बातचीत करब हम? यह उमर में ई गुल खेलत हऊ तोहरे समन? ए जिन कौआ, ज्यादा ना बोलिस, ठीक है? तोहनन का करे के होए तो करे, और ना करे के होए जाओ। अबहिन अपने जायदाद धन दौलत से हमारे नाव बाटे, अबहिन केहू के हिस्सा नाई बाटे ही। रहे के होए रहो, और घर दुआर ज्यादा इज्जत का परवाह होए तो छोड़ के चला जाओ। हम अपने बुढ़िया का ख्याल रख लेब अच्छे से। हाँ, ठीक है, अगर तुका रखे के बा रखो, हमरे सन घर दुआर छोड़ के चला जात ही। देखाओ मुँह, बताओ नात बात हमार टोला पड़ोसी गाँव देश कवन इज्जत रह जाई जे जे सुनी। जाओ, जाओ, चला जाओ, हम अपने बुढ़िया का ख्याल रख लेब बढ़िया से, ठीक है? हमार बच्चे सब, हमार पतोहिया सब घर दुआर छोड़ के चली गई तोरे करतब पे। हो जाओ, अच्छा गुलाबो चुप हो जाओ, तो एकदम चुप हो जाओ। हैं? बेटा पतोह फिर आइ जइहें, इतना धन दौलत बा, कहाँ जइहें छोड़ के? तो चुप हो जाओ एकदम से, सब अइहैं, हम तोहार अच्छे से ध्यान रखब, ख्याल रखब। रोउ जिन, नाहीं त हमरे नन्हा मुन्ना पे प्रभाव पड़ी एकर। इहो हमार बुढ़ऊ। बहिनी भैया बाबू लगे, वीडियो कैसे लाग? अगर अच्छा लागे तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करे दीजिए। दिल से रिक्वेस्ट बा बहिनी भैया बाबू लगे, यहाँ तक वीडियो देखे खातिर आप सबही का दिल से धन्यवाद।